साहब, देसी तार है का, कटत नाहीं, लाइलून का है? ए ससुर, बैल के बैले रह गया, तोहका लाइन मैन के बना दे, हमारे समझ से बाहर बाटे है। साहब, का करी, पढ़े लिखे ज्यादा ना रहे हैं, लगाए देन बाबू। बाबू लगवाए देन, घूस दे के लगा होबा, भैंस वैंस बेच के। कहाँ साहब, ऐसे काहे बोलता है? घूस दे कहाँ, पढ़े लिखे है थोड़ बहुत। थोड़ बहुत वो 10वीं फेल भा रहा होबा, ससुर इदारा है ये। हे भैया, हे। का भा? गाँव में बिजली चेक करे वाले आए हैं। बिजली चेक करे वाले आए हैं? और का, जौन चोरी से लाइट की चलावता है ना, ओकर तारो काट द्या। अरे, तो सब जलावत है, हमहिन का जलावत है? सब जलावत है ना, अगर देख लेई ने, तब जानू ली है। अरे, ना फिर काट ले, तो महू काट लेबै ने। हाँ, ठीक, सब काट ले हैं ना, पर तोर तूहू काट ला। अच्छा, सब काट ले हैं? और को? अबे, हम यदि काट देबे पकड़े से ओका। ठीक बा, हम जात हई। हाँ, जा, जाई जल्दी से काट देने, सारे आई पकड़ लेही महू के। लाइनमैन आवा। साहब देखता है, ये गाँव कुल चोट्टा है, कुल चोरी से लाइट चलावत है इन्हें। ए, तो चोट्टा है ना, तो हम सारी चोट्टाई झाड़ लेबे, हमें जानते ना आए, बिना सूचना का बाटी ना, सबके काटे बाटे लाइन। चला, एक आध मिनट पर जेलिया में बंद कर देता नहीं। जेलिया में ना आए, हाँ। यहीं पैसे वैसे वसूल के चल जाए घरे, जानता है? चला। लेकिन सारा कनेक्शन काटे बैंक से, केबल सब काट के ले लिया। हाँ। और ओकरे बाद जने सब कनेक्शन करावे। देखता है, इतना केबल काटे ही। हाँ, चला और काटा जाए ना। चला। ससुर का ही सरकार चूना लगावत हाथ गए ने सब। एकदम। चल। आवा। ए लड़की, ए। का हुआ है ये? ई तार कहाँ से आए बाटे? खंभा में से आए बा, और कहाँ से आए? खंभा में आए बा, हमहू के पता बाटे, खंभा में से आए बाटे है। कनेक्शन भा बाटे, बिल लाओ, स्लिप जमा। कनेक्शन हमका नाहीं पता बा। तो घर में बड़वार केहू नाहीं बे? बा। के है? हमार भैया हैं तो। बुलाओ उनका। ए भैया, भैया हो, हियाँ आवा। देखत है, सब कनेक्शन साला का इहाँ यही घरे सोई मढ़ाई, मोई मढ़ाई, सोई मढ़ाई, पूरा जोड़े हाथ गए हैं। ए बिट्टी, ज्यादा जबान नहीं लड़ाओ साहब से, बहुत खबाड़ है, मतलब खराब है साहब बहुत। खबाड़ है ससुर, हम अरे नहीं अच्छा, साहब, सही है मतलब। सही है मतलब। हाँ। बोले ढंगा ना, ना, ये वीआईपी बोला। साहब का भा? का भा, फ्री में ससुर पाए हाथ गए, बिजली जहाँ जलावत हाथ गए, बिल के जमा करे? अरे साहब, ये हम गोबर गैस चलाई थी। गोबर गैस चलावत है तो खंभा में साहब गोबर गैस चलावत है। चूतिया बनावत है। साहब, मेरे चूतिया लागत है तो का? मोबाइल निकाल, मोबाइल पे फोटो खींचता। नहीं साहब, नहीं साहब, झूठ नहीं बोलते ही, जानता है? कनेक्शन दिखाओ, कनेक्शन। कनेक्शन बिल हेराई बे यार, चूहा फूहा काट लेगी, जानता ही है। चूतिया बनावत देखत है। बनावत है। इनका तुरंत ले चला, जेली में बंद करा। ए, हमरे भैया के जेली में बंद करबा ना, तोहका सब बोटी बोटी कइ दी। जबान लड़ावत आहू है। बहुत जबान लड़ा रही बच्ची। देखा, हमार बिट्टी जबान लड़ा, इन्हीं जेली में हम जाबो, हम ना जेली ओली में। अरे भैया, तू कैसन का? हम तोहका बचावे जात है, तू हमका जेली में डाले जाता है। सुना, सुना, देखा, हमसे सरकारी मनई यही है, जवानी चोरी बिजली चलावता, काटिए फंसाई फंसाई ने, सब जांच होता है, है। अरे साहब, सब गउँवा में चलावत रहे, हमहू देखी, देखे, हमहू जलावे ले आगे। हमहू जलावे ले आगे। हम इनका बताए रहे, उन्हन से कुछ जिन बताए तब। जना फ्री मिलत है बिजली हो। चला ठीक है साहब, का करी तब? बेला उला तो हमरे पास ना है बेकार। कनेक्शन करावा और जुर्माना लागे, पूरा 1 लाख रुपये लागे, जवन चलावत है काट के फंसाए फंसाए। अरे साहेब, 1 लाख रुपये में बटबे नहीं, घर और बेचे के पड़ जाए हमें तब तो। चोरी करत ना जनान है। साहेब, बहुत खराब मनई है। अरे साहब, खराब है तो का करी हम, खराब है तो? ले चल, ही बंद कर दे, उठाई तो कर चलिए। बहुत जांच वाले आए हुए हैं, हमरे के ना क्यों ना आए हुए हैं, जान ली है तो। हाँ, तो सही कहा, लेकिन सब बताए दे रहे हम गोबर गैस जलावत हैं, लेकिन उसे मान जाते, तू मानते नहीं आई है। मानत ना आई है, चूतिया समझता हो। सरकार घाटे में चलत बाटे, ये कोयले सोयले मिलता ही नहीं बाटे, ये लकड़ी लगाई लगाई बिजली पैदा किए जात बा है। अच्छा साहब, थोड़ा हियाँ आओ, काम बाटे। कहाँ? हे हरिया आवा। हम आओ चली साहब। नहीं, तू ही खड़ा रह, हम आवत है, देखत है का कहत है ना। हाँ, आवा। देख ला। हाँ। हाँ भाई। साहब, आवा। अरे, कहाँ यहाँ बगिया उगिया में लेके जाता है? बगिया उगिया में था भी दे लिया, क्या जानता हूँ, रहन उन्हें सुन लेते ना बहन। हाँ, बताओ, कितना भी लाए है? कितना भी देना ले, हम तो कहते हैं, सरकार पूरी लाइट हर जगह फ्री करे बाटे। कहाँ फ्री करे बा है? तोहरे बाबू कहाँ ये सरकार जवन आई बिजली फ्री कई दे? अरे साहब, तू हमें बहकावता, देखा था, राशन पानी सब फ्री करे सरकार देता है कोटा पे, और लाइटो से फ्री करे बा, हमें सिखाओ जिन तू। अरे बैल बुद्धि यहाँ है, राशन खाली सरकार फ्री के है, बिजली ना फ्री के है, बाटा ही है, सब वैसे खींच ले कट के फंसाई के। देखा साहब, तू हमार बाल बुद्धि वाला दिमाग ना, हमार मनई वाला दिमाग का है, तू अपन दिमाग जिन लगाया है। देखा, ज्यादा बोला जिन कहत है, मूड़ जिन खसकावा, अब हाँ उठाए के ले चलब, और जहाँ वही चार फट्टा लागे जेली में, सही हो जाबा, सारी चर्बी झर जाए तोहार। अच्छा नहीं साहब, ये जिन कर जानता है, कुछ ले ले रफा दफा का मामले जानता है। घूस दे चाहता हम मैं? अरे साहब, सब लेते ना इसे, तोहका का पता बाटे, जौन पुरनका आवत रहा ना, चेक करे वाला लाइनमैन ना, ओइसे रहा तो ही नहीं। अरे तो सब पुरान रहे न, तो सब फराड रहे, फर्जी रहे न। हम फर्जी आदमी ना होई, हम घूस ना लेइत। अरे हम तोहका कहत नाहीं फर्जी है, लेकिन जनरल नहीं, कुछ मामले से रफा दफा कर यहीं पे। अच्छा ठीक, गत्ते से नहीं पैंटे में डाल दे, केहू देखे नहीं पावे। हाँ, देखत रहा, केहू देखे नहीं पावे। जल्दी डाल, हाँ, डाल दे, डाल, कितना बा? अरे बहुत बाटे, उ गिने नाहीं, हमहू भी जानता है, उ खेते में फायरे मंडी से मतलब लेके धरे रहे पैसे ही जेबे में, वही तोहका दे दे ही। चल ठीक बाटे, जब हमारे सथवा आइब ना, उ पता ना पावे। हाँ, ठीक, उ ना पता पाए, हाँ? हाँ, चलो भाई। चला। कै रुपये पावत हो का रेंगवन की नाई, जौन ओकरे साथ काम करत है? कब्बे तू, कब्बे छोट भरे कहू, चिपिर चिपिर बोलत हूँ। चिपिर चिपिर बोलब ना, और का करब, जौन तरवा रो काटत है, कै रुपये उ देत है, लाइट वाइट नाहीं मारत तो का? सब सीखे ही बिट्टी रे, कहाँ से लाइट मारे हमरे? का साहेब? का यहाँ बात होता है? कुछ ना, कहाँ तू अड़वा करा, घूस ऊस लेके रहा का? ए ससुर, वहाँ ले जाब घूस, हम शंका करत है का हमरे ऊपर? शंका ना करते, जौन बात ही करे रहा, हमरे से मनऊ कह सकत रहा ना। तो कनेक्शन बात होत रहा है। कनेक्शन बात यहीं दगा कह सकत रहा ना। जबान लड़ाउबे, संविदा बाटे ना, नौकरी ना, तहार चली जाए, ज्यादा जबान लड़ाउबे। नहीं साहेब। साहेब, कौन आदमी तू लिया के रहा था हमेशा? अरे लाइन मैन बाटे रे, इनका समझ नहीं आवत बाटे उतना। नहीं साहेब, नहीं साहेब, जबान ना लड़ाउब, चला, चला, दूसरे काटी, चला। चला साहेब। भौजी, हे भौजी, जल्दी आवा। का हुआ छोटका, के चिल्लात है? अरे लाइन मैनवा आइन चेक करे लाइट। हमरे कहाँ लाइट बा? तोरे नाहीं लाइट बा? नहीं, लाइट नहीं, लाइट कट गई। अरे जौन कटिया लगाई चलावत हुआ ना, आहिन पकड़ लें, तारो फारो कुल कटिया पकड़ू के ले चला जाई ही। तो का करी हम? अरे हमरे हियाँ आए रहन जानता है, हमरो काटे जाता है सारे तरवा, हमरे बिट्टी रही तब जना बोला से, तब उन्हें घूस पानी देहे जानता हो। हाँ? और? घूस दिया? और का? कितना दिया? कितना ना देहे, जौन मोरिया जब हम लोग कुछ दे दे, अगर बताइत ना इतना बना तो ना फरे और मांगे लागत हैं। ए छोटका, हमरे पास पैसे ही ना है, तो कहाँ से हम घूस दे? अरे हम का जान कतौ भी दीहू, अपन हम बता देते तो पहले सलाह दे देते हैं, ठीक है? हम तरवाई काट के चलते ही धई दे। चाहो जान, हम तब चेक कर लें, देख के जानता हूँ नहीं आए। कैसे चेक कर ली? बोर्डवा से चेक कर ली का? और का है? बताओ तो, दिमाग अपन बहुत ज्यादा चलावत हो ना, बहुत चालाक, चालाक है ना, आपके दूसर वाला ही है ना, पहले वाला ना ही है ना। दूसर है ना। और का है ना, चोनियार है सारे दोनों। अरे घर में घुस घुस लेते हैं का? नाही, बिना घुसे न दे, पता पाई ही लाइट वगैरह ना बताबू ना, पकड़ू ले जाई तोहका। चला ठीक है, चलते हम कोनो व्यवस्था करी। हाँ, हम बता देते हैं, हमें हमारा नाम नहीं बताओ, ठीक है? ठीक है, ना बताओ तो। हाँ, हम जाते हैं। जा, हम जाते घर में। आवा। केहू बा? बहरे आवा तो। लागत साहेब कुल पता पाएन, ढुकुल गएन घरा में। अरे ढुकुल गएन ना, केवड़िए तोड़ के हिले जाए घरा में वहाँ। केकरा घरा में हिलबा? का हुआ है के चलात है? भैंस खरीदे आए का? अरे भैंस ना खरीदे आई बाटी, अब तोहका चिन्हात नाई बाटे, साहेब आई है। अरे केथक साहेब, हाँ भैंसी गोरुक साहेब, आग मनई के हक जानवर के। लाइट मैन गएन साहेब। हाँ? Light man. Light man? हाँ। बिजली विद्युत विभाग से अधिकारी यही है, लाइन मैन है नहीं। तो लाइन मैन है तो जाता कान ट्रेन के लगे लाइन मैन हाता। अरे इनका के समझावे, लाइन ओका वाला लाइन मैन ना, ट्रेन वाला, बिजली वाले। विभाग। बिजली वाले आए तो बिजली के लगे जाना, हमरे लगे का आई यहाँ? ज्यादा जबान जिन चढ़ाओ, जबान ज्यादा चलत बाटे है। ई जवन फ्री में जवन कुल तार और खींचे बाटू है, कनेक्शन दिखावा, कनेक्शन लावा, कनेक्शन बिल। कवन कनेक्शन? कनेक्शन सरकार के लगे, हमरे लगे नाहीं ने। साहेब बहुत बोलता नहीं, पटर पटर कुल तार लगा घर में देखता है। तू जा तै काट, जा काट, अबे बतावत है। नहीं काटा जिन, खम्भा से जुड़ा बाटे, तोहरे लगे से ना जुड़ब तार। तो जुड़ा ओकर कनेक्शन होत है, बिल आवत है, मीटर चलत है, कहाँ लगा मीटर उटर देखावा? मीटर नहीं लगावा। जाई साहब काट दे। जा काट तै जा। ए, काट हे, जिन तै जा, तै जा, तै जा, बताओ, तै जा। अरे काहे कैसन करत है? हमरे घरे केहू ना है, ना हमार मसेदो ना है, ना हमार ससुर है, ना सास है, तू सारे घर में सोझे ही जाता चोरी करे। घरे में ना काटी है, वो सारा काट देही कनेक्शन, ठीक बा? बोलत हू है, चोरी करत है, ऊपर से जबान लड़ावत है नहीं। तो के चोरी के, हम चोरी ना की नहीं है। कहाँ तू सब तार और फैलाया, लाइट कहाँ फैलाया? पहले के जमाना में डेबरी बरी जलत रही, गजब आराम से मनई रहत रहन। तो डेबरी जलावा ना, लाइट फैलावा बाटे, ओकर कनेक्शन होत है। तो मट्टी के तेलवा देता है, ले आवा दा तो जलाई है। सरकार से जा का, हमसे का कहत हू? तो जा सरकार का लगे ला, का बिजली विभाग ला, आ यहाँ तो ये तार और काटत है। हमसे जबान जिन लड़ावा, तो हम देखत है ना, काटेन कि नाहीं काटेन। ए! कुल चोरी से चलावत हन बिजली, कटता ही नहीं, तरवा देसी तैयार है क्या ई? अरे का साहेब? साहेब देसी तैयार है क्या ई? कटत नहीं, लैलून का है? ए, ए, ससुर बैल के बैले रह गए, तोहका लाइन मैन के बना दे, हमरा समझ से बाहर बाटे है। साहेब का करी, पढ़े लिखे ज्यादा ना रहे हैं, लगाए देन बाबू। बाबू लगवाए देन, घूस दे के लगा होबा, भैंस वैंस बेच के। कहाँ साहेब, ऐसे काहे बोलता है? घूस दे कहाँ, पढ़े लिखे है थोड़ बहुत। थोड़ बहुत वो 10वीं फेल भा रहा होबा, ससुर ई डारा है, तार आगे बा है। डारा है साहेब? आई है, देखा तारा, डरवा हमार काट जा रहे हैं, ऐसन करे चिन्हात नाहीं ने। नाहीं साहेब, दारा ना तार है तो लैलून का है। अरे तो तू बैल रहा है तो ओकर काट के भर्ती के ना ससुर, कौनो दिन चलती लाइन में काट देबा तो हमारो जौन है ऊपर आ जाए केस कि तोहइन गधा साथे देख नहीं पाया। अच्छा हे साहेब, तार ओर जिन काटा, चला हाँ रच के घूस ले तो। के हाँ साहेब? घूस ले ले? अरे घूस ना लेबा? हमें ऐसे तो हम घूस ना ले। का साहेब घूस लेत तू? झूठ बोलते हैं, हम कहाँ घूस ले थे? कहाँ झूठ बोलता है? अरे छोटकाओ से लिया, हमारे जौन बाटे ने एक जने खिया गा बाटा, गरहा वो नहीं ना आए रहन, बताएन कहाँ हमसे घूस ले रहन हैं। एकर मतलब तू हमसे झूठ बोला, तब वहीं घूस ले गिरा तू। अरे यार, ये फंसावत है, घूस ना ले रहे हैं। फंसावत है नहीं? अरे, का? बिना घूस ले चला आया छोड़ के उनका। वो कनेक्शन कराए ले यहाँ, बात भा बाटे, तू कनेक्शन करावा ना। कनेक्शन हम कराए लेबे, नहीं, कनेक्शन न कराओ, चला घुसो ले ले। साहब, ई जौन लेखो ई ले, हमारो सामने ले। नहीं, तो इनका हम जाते समझावत ही है, जौन कनेक्शन ये करवा ले, ठीक बा? तू ही खड़ा रहा। ठीक बा, हम खड़ा ही। चला। चला। जल्दी आया। हाँ। कहो साहेब, जब तोहका घुसवा देत रहे हैं, किस लेत नाहीं रहे हैं? अरे लेत नाहीं ही, हल्ला मचावत हो, जौन सथवा बाटे ये वहाँ हो ससुर का, जाए हल्ला मचाए दे, घूस लेत हैं साहेब। अच्छा, तू घूस लेत, मतलब उनका नाहीं बताउता? नाहीं, सब छोटा पद पर बाटे ना, सब ना खोद देत हैं साहेब बड़े ऑफिसर के। देखा साहेब, हम बहुत गरीब है, हमारे पास पैसा कौड़ी कुछ बा नाहीं जाना, कौनो और केधो व्यवस्था नाहीं हो सकत? केस और कौन व्यवस्था होई पाए? पैसे ना तोहरे लगे? ना पैसे, तब तो कहत ही है। तब तोहर कनेक्शन काटे के पड़े, पूरे जितना केबल काट लेबा वहाँ। अरे, कोनो और जुगाड़ करता ना। अच्छा, चला ठीक बाटे, ये अपन नंबर ही में लिख दे और हम तोसी ने बतियाब रात बिरात, ठीक बा? ठीक है, हाँ। लिख लेते हैं। अब ओका पता ना चले पाई ने। ठीक है, ना पता पाई। हाँ, चला ठीक बाटे। बताउबे नहीं करबा त कहाँ से पता पाई? हाँ, ठीक बाटे, ये जब तोहका ऑफिस में बुलावा करब, चली आओ, कहाँ से वहाँ सब उठा जवाब दे के पड़त है। कहाँ ऑफिस हो तोहार? वही बा पावर हाउस पे, ठीक बा? तो पावर हाउस पे हम चढ़ के जाब बात करे तोसी? अरे पावर हाउस पे ना चढ़े, वहाँ ऑफिस बना बाटे, वहाँ सब के अपन अपन रूम होत है, कैबिन होत है, सब वहाँ बैठे रहत हैं अधिकारी लोग। हमार काहे के मतलब रूमो पावर हाउस हो अब बा ना? हाँ, तो अब देखा ओकर लवंडो पता ना चले पावे कि नंबर वंबर देहे, ठीक बा? ठीक है ना, बताओ। हाँ, चला, हाँ। आवा। का साहेब? हाँ। कमो होई तार, घुसवा ले ली है? के घूस रे? अड़वा तबत गरा घूस ले। देखा, हम कनेक्शन बात करे के रे, फालतू बात जिन बतिया हमसे, जाना कि नहीं? घूस ना ले, नंबर लेना। किस नंबर? नंबर लेने? अब मतलब वो कनेक्शन जो नहीं करवा ले। नंबर। कनेक्शन, अच्छा, ठीक है। हाँ। नंबर इनका ले बाटे है, इनका फोन लगाओ भाई, है वहाँ जो ना कनेक्शन हो, ठीक बा? ठीक, ठीक। हाँ, अब ज्यादा एक्स्ट्रा दिमाग जिन चलाओ, भियान से ना तोहका ना लिए का दूसरे लवंडा खेल। नहीं साहब, इस दिन कर हम कुछ न बोलब अब। हाँ। कुछ न बोलब। हम बड़े साहब से जांच लगवाए देब ना, सही होइ जाबा। नहीं साहब, इस दिन कर कुछ न बोलब, हम चलब। साहब, अबे सहूर नहीं बाटे, ये तोहका तार और काटे ये। नहीं साहब, इस दिन के हमार शिकायत दिन क्या हम भियान से कुछ न करब। हाँ। बोलब ना। हम ही कहत ही साहब, हमार फ्री कराई देबा। हाँ, होइ जात है, पहले कनेक्शन हो जाए, तब फ्री वाला जब आए योजना, तब किया जाए, ठीक बा? ठीक है। हाँ, चला हे, चला, आज काम खतम बाटे, अब कल फिर हो जाए, ठीक बा? ठीक साहब। हाँ, जा अंदर जा। चला। आवा। साहब, सही सही बताया। काऊ? कै रुपये पाया? किसके रुपये पाया? घुसवा कै रुपये पाया है? देखा, फालतू बात जिन करा, हम घूस फूस लेत ना, जाना कि नहीं आए? साहब, सही से बता, कै रुपये पाया, केहू बताउब ना हम। चल ठीक बाटे, उहे जौन पहिले लवंडवा नाई रहा है, लिया के रहा है। हाँ, अड़वा जौन लिया के रहा है। हाँ, उहे थैली में गत्ते से डाए से, अब हम गिने उने नाई बाटी। ले पकड़ तो गिनी देखी के रुपये देहे बा, काहे? देखा, देखा। हाँ, काहे से मजे के देहे बाटी है। देखा कै रुपये बा। साहेब, 20 रुपया है तो। अरे ससुर, ये तो चूना लगाए देहे से यार, 20 ठे दे के। का साहेब, ई दिन देखे के पड़ 20 रुपया अपन से काम करब अब। ससुरवा बहुत दिमागदार है, तो इनका भियान ही बताओ, हम भियान पूरा केबल ना कटवा देत कहू तो। चला साहेब, 20 रुपये बा, लावा हम रखी, चला गुटखा उटखा खाई जाए कतौ। वहाँ खवाब दो गुटखा हम, चल। चल।